राजा साहब की जय हो। जय हो। राजा साहब, अब तो आपकी हवेली बिक गए। अब तो आप दुआ बताइ द्या, काहे जौन है का बेचा हा? बताइ देते हैं। जा तू हटा हियाँ से। दरबान, ई गुप्त बात ही है। एका भैया सबसे बड़ी आपदा ई है कि जे नदी वह पार चला जात है, ओकरी ताईं ई गेट होइ जात बंद। अच्छा। हाँ, गलती से हम नदी वह पार चला गए रहेन, जानता है? हाँ। और 3 दिन से नहीं गेटे के सामने टहरत है। अरे, उन्हों सबके घर तो वही नदी वह परवा है, राजा साहब। हमसे भैया ऐसे मतलब ना है ना, हम बेच के नहीं है, भागत है। अच्छा, चला ठीक है राजा साहब। हाँ। हमार जौन इनमवा है जलगांव, हमका चला दें। चला, चला। राजा साहब की जय। राजा चला, चला। साहब की जय। हाँ राजा साहब, कहाँ लेहे फाट पड़ा था? तोका अपने इनामे से मतलब है कि नहीं? हाँ। तो चला जहाँ लेके चलते ही सीधा। अच्छा। बैगन। का यार राजा साहब? हाँ, बतावा।